का हो निरहू बाबू, का हाल है? बड़े दिन बाद दिल्ली से आ हो। यमही मोटकी नाई मरी ही का? अरे भौजी, पा लागी। खुश रहो बच्चा हमार। और भौजी, और का हाल चाल है? ग रहेन तो बहुत पातर रही हो, अब आके देखी था तो बहुत मोट होइ गई हो। बाऊ काव खवावत है, इतना मोट होइ गई हो? अमही चारे महीना हम्मे गए भा है, इतने दिन में गदही अस कैसे होइ गए भौजी? अरे हमार बाबू, नाई जानत हो, हम्मे शुगर के बीमारी होइ ग रहा, कुल दहिया वहिया कुल एकदम से फूल ग रहा। अमही दवाई चलत है बच्चा हमार, लेकिन नाई ठिकाइत है, मोटैया हमार उतने होइ गा है, वही पर रुकि गा है, राम दे वही पर रुकि गा है बच्चा हमार। केकरे यहाँ से दवाइया चलत है भौजी कि इतना दिन होइ गा अमही ठिकाते नहीं है? का बताई बच्चा हमार, वही बंगलिया के यहाँ से दवैया लाइत है, दवैया जब तक खाइत है जब तक ठीक रहित है, और नाई तो जैसे दवैया हम अक्को टाइम अगर बंद कइ दी तो राम दे दहिया और फूले लागत है। बच्चा हमार, पता नहीं का होइ गा है। अरे भौजी, हम तुहें खत्ती 1 किलो मिठाई के डब्बा लेके आहन, जाने थू, बहुत मस्त बर्फी है ओमा। सही बाबू, हमें खत्ती मिठाई लेके आहो, लेकिन का बताई, डॉक्टरवा तो मना कर्या है मिठाई खाए से। चलो, एक डब्बा मिठाई तो हमार बच गए। और बाबू, कौने ट्रेन से आहो? ट्रेन से नाई आहन भौजी, और वह जौन मिठौवा चौराहवा पैसे वह बसा नहीं जाली दिल्ली, गब्बर जौन चलावल है, वही बसा पे आहन हम। अरे बाबू, गए रहो तो बहुत करिया रहो, आ हो तो बहुत गोरहा रहो, एकदम से हीरो लागत हो, हीरो। सही कहत हो भौजी, हम हीरो लागित है। अरे तो हम दिल्ली रहेन, दिल्ली भटूरे थापत रहेन, भटूरे, वहाँ घाम तनको नहीं लागत रहा दहिया पे। जाने थी भौजी, यहाँ है 2 दिन अगर घूम दियो ना तो भूजल मूस यस होइ जाओ, और वहाँ है दहिया घाम नाई लागला, यही नाते कुल आदमी गोरहर रहन भौजी, जाने थी। वहाँ घाम नाई लागत है, तब्बे तो कुल आदमी गोरहर होई के आवन है दिल्ली से। अच्छा भौजी, चली थे घरा, सब इंतजार करत होई। फोन कइ दिए रहन सबेरवे के कि इतने बजे तक आके पहुँच जाबे, अब 1 घंटा लेट होइ गा हन वैसे। ये हरियन कहाँ जात हो भौजी, खेत देखे जात रही हो का? अरे का बताई बाबू, कान कहाँ से एक झुंड लिलगाय आइ गए हिन, उन्हन के बार बार भगावे जाए के पड़ला खेतवा में से। सही भौजी, मारे को लिलगाय आइ गए हिन। राम दे जियरा एकदम से कचाए गा है लिलगहियन से बाबू, का बताई। तनिक भर बड़ा भा रहा गोहुआ, जैसे आइके फिर चल लिहिन, एकदम से खूंटी कइ दिहे हिन लिलगहिया चरि के। एंगा तो एकदम से जियरा कचाए गा है। और दिन में 4 बाजी जाए के परत है खेते लिलगाह भगावे। अच्छा ठीक है भौजी, चलित है हम, संझा के हमहूँ जाब खेत देखे। हाँ हाँ, चलो बाबू घरे चलो, थका मारा आ होबो, चलो आराम करो घरे, चलो हमार बच्चा। अरे हमार पुतवा, दिल्ली में बढ़िया से रहत रहे हो ना? कौनो चीज के परेशानी तो नहीं रहा हमार पुतवा? नहीं अम्मा, हमें कौनो परेशानी नहीं रहा, न कौनो दिक्कत रहा, खूब मजे से रहत रहेन हम। जुतवा निकालो बाबू, गोड़वा तनिक धोए दी हम, इतने दिन बाद आहो दिल्ली से। नाही अम्मा, रहा दियो, हम जाए के अब्बे नला पे धोए ली थे गोड़वा। अरे बाबू, दिल्ली में कुछ खात वोत नाई रहो का, इतना दुबराई गा हो? अरे अम्मा, का बताई, खात तो रहन बहुत, लेकिन लगते नहीं रहा शरीरिया में। जाने थियो, हमेशा हमेशा मना में यही गाँव के याद आवत रहा बहुत। अब यहाँ आई गा हो ना, अब यहाँ खायो तब मोटाबो लागत है। दिल्ली के पानी तुम्हें सूट नाई करत है। यह भैंसी दूध रोज एक गिलास पियो, हम लाइ देब तुम्हें। जाओ बाबू, नला पे नहाए वहाए आओ, ओकरे बाद में खाना निकारी था, खाए लियो जल्दी से। हमें जाए के खेते।